तू हमरे खाया, जौने पतरी में खाया, वही में छेद कई। इनका दोगला के था बिना हियाँ बैठा है। अरे का करी? हमरे घरे से। हमहू हनुमान जी यही पता लगा ले बड़ा पे, पता न चले एको मिनट के हमरे साथे सही करता के गलत। अब आराम से, आराम। हियाँ का बैठा है, जा ही कहते सीधे। अब हाँ, मतलब का है? गोड़ हाथ टूट गए, और का हुआ? वैसे 10-15 हजार रुपये नाही सही, मरते गोड़वा हथवा भूसा होइ जाए। ठीक है। तिलकधारी। ना, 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 ना। 35 करोड़, 35 करोड़, 35 करोड़, ये चाल लिया दे, हाँ, 35 करोड़। पता नहीं का भा, प्रताप न फोने केहेन, न अउबे भएन। पता नहीं का होत है, अब वही पे ध्यान लागा है। लड़के इतनी मेहनत किहे बा, का होत है, का नहीं। माई। हाँ? छोटकऊ फोनवा कहे रहन, हार गई। अरे दैया, हार गए? हाँ। अरे भगवान हो, अरे बिटिया उ रुपया कुरई देहेस। और भैया हमार बहुत चल रहन, तिलकधारी कहे रहन कि हम जिताई के छोड़ब। और माई, लेकिन जब जात रहे गौनम ना, हाँ। ए मेहररुए कहा, "तुहिन के देब ओटवा, तुहिन के देब।" हाँ, ओटवा तो देहे रहे। अब एन्हन का ना हम नोन न देब मांगे, इन्हें डांट के खीदब। बिल्कुल, केहू से व्यवहार नहीं है। कुछ नहीं। हाँ। दुआरे हम खड़ी न हो देब, एक मेहरारू न मनसेधू, केहू का नहीं। अरे भगवान हो, इतना हमार लड़के दौड़ा, इतना दहिजरा के नाती उहे पैसुआ कुरैया से जीता माई। अरे तिलकधारी कहन कि कितना सहारा देहन, जीत जइहें, जीत जइहें, हम तोहरे साथे अही, तो हमार ई और हौसला बढ़ा रहा। हम नहीं जाने कि हमार लड़का हार जाए। कुछ नहीं माई, लागत है हमका प्रचार उनके करत रहन है, ऊपर ऊपर कहत रहन बस। जनाता है। अगर करत होते तो जीतते ना। हाँ, एक बोधौती या देत रहन है। उन्हीं मोटका के चक्कर में रहन है, वही से उनका जिताए हैं, अब और उठे बैठे पाइए उनके खियाँ। हाँ, हाँ। यही बरे या और कुछ बात नहीं है। ये हवे या। जात है। जा भाई हमार हार गए, अब का करी। अरे तिलकधारी, ये तोहका नाहीं करे लाए रहा। लेकिन हाँ भाई, जितना मेहनत की इनके सफल होइ गया। अरे तो हम जान ले एकदम मान ले गदहा के हर नाद देहे रहे। तिलकधारी चाचा, तोसे एक चीज हम पूछत है, सही सही बताया। तू के के साथ देत रहा? सही सही बताया, ईमानदारी से बताया। हमका कौनो दिक्कत ना है ना। तू के के प्रचार करत रहा बस अंदर अंदर से? प्रचार, प्रचार यार, हम मनोज तोहार जान ला लिलकार के करत रहे, तो का मतलब का बा? आ काहे बरे जीत्या तू, हमका ई बतावा। जीते हम कैसे, ओका हम जानते ही। अरे भाई, पैसा त खर्चा भाई, एका हम ना कहबे का, हम पहले कहे रहे, रुपये के बल पे कुछ भी हो सकत है। सब बात ठीक है कि चुनाव हम हार गए रहे ना, जानते हैं? हाँ? चुनाव हम हार गए रहे। चुप रहा यार, फालतू ना बोला करा। हमरे बाबा देहे 25 लाख रुपया घूस। लइ ये एक एक दे जान दे। चुनाव अधिकारी के दे, ओ जिताएन हमका। देखा, माहौल आ भाई, अब एका हम थोड़ी जोन ते, हम तो कहे रहे हैं कि ठीक, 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 ठीक। भैया, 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 भैया। तो आखिर देखा, मतलब, अब जेकर हम तोहरे काव कहे रहे, तोहरे तिलक लगा देते। ई चीज कहे रहा तू हमका शुरुआते से। हाँ? कि तिलक तोहरे हम लगा देई। तब और का चाहिए यार? लेकिन हमरे अंदर उ चीज रही ही कि तू हमारे सपोर्ट करता, लेकिन हम गांव देश में देखा, हम ना कहते ही, गांव के आदमी हमका बताएन, दो चार 10 जने हमका बताएन है। कौन ससुरा कहत रहा, हमका सामने ले आवा यार, मुँहे चप्पल मार देबे। अब मारे के जरूरत ना, जौन हो गया, हो गया है। चुनाव हम कैसे जीता ही, ओका हम जानते ही। तू कहे रहा है, तिलक तोरे लागे लगा दे, ठीक है, कौनो बात ना है ना। अब चला हम, और गांव देश में जितना है, लड्डू बंटवाए के इनका कुल्लू भेजा। उ तो होबे करे, आवा। हाँ। चली। चला। एकदम बढ़िया देखत है लिलकार के मनोज जिंदाबाद। समझ में हमरे ना आवत है, इतना आदमी सब कहे रहन पड़ो रहा वोट, लेकिन पैसे के सारा खेल है, पैसा दे देहन पूरा मारेन। इतना हम ना सोचे रहे कि इतना रात दिन मेहनत करे रहे, सब हमरे साथे रहन, पैसा कुरे देहन, लास्ट में पूरा जीत हो गई। चल, जौन होइत रहल तो भवा। काका। हाँ? देखिया, बैठा हो। बाबा। हाँ। खुश रहा, खुश रहा। यही है ये। कहे रहे ना कि तिलक लगाए दे रहे, पहले न हम कहे कि प्रधान है या बनाई देत ही तोहका। मामूली बात ना ने है, उठवो में ऐसे दम ना है ना, समझा? बस ये जान ले तिलकधारी बेटवा, लेकिन मानू गए। मान गया ना? मान के। हाँ। यह दम। बिल्कुल दम है। लेकिन हमका ना जान। मतलब? जान नहीं पाया। तोका जानत है, इनके बाबा है। हाँ, ना जानता है। अरे, जानत ना इनके हैं। नहीं, वो तो है ही यार, लेकिन एक चीज है। का, का, का? ये जान ले कि तू सांप है, सांप। तोरे डसे से पहले ये जान ले कि हम व्यवस्था कर ले। गलत, गलत बोलता है। नहीं, गलत ना बोलती बेटवा, जवन तू सोचत रहे ना, वो चीज ना हो पाई। हाँ। तू हमरे खाया, जौने पतरी में खाया, वही में छेद कई। कई दिन? कवन छेद कई दिन हो? अब बाबा हमरे ज्ञानी ज्यादा हैं। ये जान ले, हाँ। डसे से पहले हम बिरई जुगाड़ कर। बिरई? कहाँ ये कीड़ा फेंटा रहा, सांप तोका डसे, जो ना ते लेहलंग होई के जीते ना, आखिर तिलकिया लगाए रहे, आज वही के नतीजा आ देख लिया, मोहे चंदन लाग गवा। हाँ, चंदनवा तो लाग गवा, तो ठीक आटे, लेकिन दिमाग लगाए। अगर दिमाग न लगाए होए, तो बेटवा हमको कतोक न रह देता, भीख मंगा देता, ये जान। भद्दगी हो गया। भद्दगी? और का? बाबा हमरे तोहरे बारे में पूरा पता लगा लेहन कि तू खात हमार हा, अक देत के और हा, गुण गावत हा के और कहे। हम बाबा जब पता लगाए पाएन ना, बाबा हमरे पूरा पैसा के इंतजाम करेन, पूरा देहन पैसा। जान लिया, क्यों बेटवा जान नहीं पावत रहन, चुप्पे से टैक्स देत रहे पैसा, लेकिन जनवा जा। कपड़ा देखा था, 4 साल से हुए पाइने। ओका जानत ही तू कंजूस रहे, लेकिन हाँ, यह मर्द हा, मर्द हा, एका जान ले काका, मौका आइ गया है तो सारी रुपये खर्च कर दिया, लेकिन हाँ, मोहे चंदन लाग, अब मेहनत बहुत कीन हम, यह जान ला भाई साहेब, जितनी मेहनत एका बरे हम कर डाए हैं इनके प्रधान होए बरे, शायद हम अपने बेटवा बरे न करें। हाँ, वो तो मानब। तिलकधारी बेटवा, लेकिन जेकरे लिए मेहनत करे न, हाँ। वो लेकिन चल नहीं पाए। सबको हराई नहीं चल पाए। नहीं हो। कैसे, मतलब हम ना समझे बात तो है। रहा हमरे साथे। हाँ, अरे ले, एकदम लेलंग तो रहे है। अब प्रताप के साथे के करत रहन प्रचारवा? हाँ, हम उनके कहे बरे अटके लागे। प्रचार, हम जेकर साथे रहित, हम खुला रहित, हम दूसरे के साथे का करे? तिलकधारी चाचा, ई बतावा, खोल दी बाबा का, ई जौन पैसवा देत रहे हैं, हाँ। सही सही बता, के का देत रहा? भैया, जनता में बांटत रहे हैं, हम थोड़ी खात रहे हैं। हाँ, सही है, तू ना खात रहा, जनता खात रही। जनता के देहे, अच्छा, तबे तो दुआ दी सा। जब जात रहा है, पैसवा देत रहा, त का कहत रहा जनता से कि के का वोट देगा, के का ना देगा है? हम कहे भाई, का कहत ही, खड़ा हाँ, वोट देत जाया। एक चीज नहीं अच्छा, ये बतावा, रामकेवला के माई से तू का कहत रहा, पहले ये बता जा तू हमका। उनसे हम का कहे, उनसे तो हम कुछ कहे, ये कहे कि हड़बड़ा जिन, आराम से बतावा। ओ यार ले भौजी लागे, केतना जमा तमा उनके जनबे न करबे बाबू बेटवा। हमरे जो नटे बहुत जिगरी यार यही हुए। इतना दिन जो ना पता है यहाँ का। मतलब बैठा था और का, वो सारी बात बता दी हमसे। कहीं तिलकधारी तो होशियार रहा, हमके बात का है, कहीं खात तो है प्रचार प्रताप करते हैं। झूठा, मोहे तमाचा मार दी, चला भले बुराई गया। आवा, चला उठा, पहुँचावा। और एक चीज नहीं जान पाया। हैं? इनका नाती बताओ, हम इतना दिन कहाँ रहे? सड़ुआइनिक लगे रहा है, ये बतावत रहन है। ये जान लिया, पूरा जान लिया, हम सीआईडी है, सीआईडी। ये जान लिया तिलकधारी बेटवा, जौन हमरे साथे करे ना, जौन हमार जनवा दिया सब धन दौलत ना, हमार नाती नहीं जनवा। कौनो दिक्कत ना है ना, प्रधान बन गया ही ना, जितना खर्चा करे ही बाबा, यही गांव से पूरा ना वसूल लेन तो जाना कुछ ना भय नहीं। पहले इनका पता करा। मारब अंजर के बंजर बनाउबे, तोका बता दे, जौन मकान बना है, देखाउब ओबे बंजर, हाँ। गिरवाए के, धराशायी करा के सब अपने नाम करोगे। जौन अट्टा पट्टा सब है ना, सब खारिज करा देबे, सब अपने नाम करोगे। जौन ई जहाँ अपन सरिया धरे है, ओका देख लो, सब बंजर। मतलब हमारे गिरवोगे हो? हाँ, पहले तू इनका चेक कर। नहीं बाबा। हाँ। जौन कुछ करे यहाँ ठीक है, जाए द्या। जीते तो, जीते तो। हाँ, तोरे मुँहे के भाखा जौन अटे गड़बड़ान नहीं, सही बात है ना? है। अरे यार, हाँ। वह हाल यह है। बाबा एक चीज कहे रहने, हमका याद आ, जब प्रचार में पहली बार गए रहे, तो हमरे पहली बार में चंदन लगा दे रहे। आज वह सोची थी कि चला ठीक है कि इनके मुँहे के भाखा सही भा, आ कि हमरे किस्मत में लिखा रहा नहीं। तोका बताइ देई, ई मान के चला कि जैसे कृष्ण भगवान रहन है, तो अर्जुनो उनके लगे ग रहन युद्ध बरे। अच्छा। और का कहा, दुर्योधनो ग रहन है। तो एक जने के भगवान नारायणी सेना देहे रहन, एक जने के साथे निहत्था रहन है। तब उहे हम समझ ले भैया, अब का बताई अब। एक चीज बताई तिलकधारी बेटवा, हमहू हनुमान जी यही पता लगा ले गड़ा पे, पता न चले एको मिनट के हमरे साथे सही करता के गलत। अब आराम से, आराम से बाबा। बाबा, हाँ। सब बात छोड़ा, जीत तो होई है। हाँ। अब गाँव देश में लड्डू बाँटे का है, लड्डू पूरे गाँव में बाँटे का है, एका जान लिया, समझ्या? जानते ही, जानते ही। कहा तई कौन मुँह लगा के तू हियाँ बैठा है? तोरे मन के करिखा लाग गा। काहे? पर्वत रुपया तू हमार खर्चा करे, और वोट के के मांगत रहे हैं? प्रताप का है। नाही मालकिन, सब बस करा बोला जिन मुँह जिन जिया अब हमरे सामने अब। तोरे सब एक तो एकदम से सनक सवार होइ गया। तू इहे कहत रहे प्रताप को जितावे के है, प्रताप को जितावे के है, हम ना सुन रहे, हमहू जात रहे वोटवा मांगे। अरे कौन ससुर कहत रहा है? अपने ससुर को बताई कि ऐसी कहत रहा हो भैया। का हमार दुश्मन है ना है ना? एक चीज तिलकधारी, लग जाए, खवाए नहीं। तिलकधारी चाचा, एक चीज कह दे, अगर बात सही रहे तब तो गाँव फैली आग की तरह। नाही, ये सोचा कुछ कहे या तब तो। हैं? ये तो हमरे बाबा अगर दम ना दे होते हमका ना, तो शायद आज हम हार गए होई। आखिर 315 वोट हम पाए रहे, 425 वोट प्रताप पाए रहे। एक जोर से जान ले जीत अनबैलेंट कितना हमन भा जानते हैं? कितना अनबैलेंट उनके भा जानते हैं वोट? तो वाला तो कम भरा, उनके वाला ज्यादा भरा। हाँ तो? ओ नहीं कहती रहन तब जानते हैं। हाँ, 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 हाँ। ये बतावा। लाग रहे हैं। हाँ। कितना रहन उनका बतावा, याद होई तुका, याद होई बतावा। कैसे पलट? रुका, रुका। उनका 205 या 6 वोट इनवैलिड भरा। हाँ, हमारे? तो हाँ, जौन अटे 5-6 वोट इनवैलिड भरा। पूरा जानकारी रखे है उनके हमरो। एकर मतलब कहानी कैसे जीते, एका बतावा। भगवान रहन है। हमरे बाबा अगर हमका सहारा ना दे होते ना, पैसा ना दे होते ना, आज हम हारू के होइत। जितनी रुपया ये लइयन खाएन है ना, खवाएन है सब। फिलहाल ठीक है, हम उसूल लेबे, हम वो आदमी ही, ई गौनत हम उसूलब, ई गौनम लगाई ना। इनवैलिड करवाया है सब। यो, हाँ? यो समझ लिया। अब की बाबा कितना पैसा दे रहे हैं पता है? और 205 वोट इनवैलिड जौन आटे न होए कबो, उ सब खेला भवा हा। उहे तोहका कहे है कि होशियार रहा, उहू बताए रहे ना तोहका होशियार रहा। हैं? कितना पैसा लाग जानते हैं? बता दी। कितना लाग? इनसे का बता, बता सारी बात अब। अरे अब तो दइन दे, यहाँ का हम जाब लाई लेबे का? दई दे, लेकिन जान जाए दे। तू कैसे ना, हाँ? ठीक है, फिलहाल अपन आदमी है, हाँ? कितना दे रहे हैं? जाए दे, जौन दे रहे हैं। अरे तब वो कुछ अरे हम कहते जितना पाओ, सिर्फ कम ना दे हैं, बहुत रुपये खर्चा कर दे हैं। 25 लाख। देखा बेटवा, हम तोहका पहले कहे रहे, देखा हुआ सतर्क रहे, हा, कहे रहे ना, कहे ना कहे रहे। सब बात छोड़ा बाबा, ए तिलकधारी चाचा, पहले बात सुना तू। ओका देख लिया, बावर्ची बुलवा लिया, अब बनवाओ मीठा, अब पूरे गाँव में 1.25 किलो लड्डू बेचवावा। पूरा सब हो जाए। हाँ। सुना। मार बेटवा हमरे करवाइन प्रताप से, सब कुछ करवाइन, मार दे रहन, लाग गए रहन इनके कोखा में। अरे सब तो बैठे रहे सब हुआ, सड़ुआने। एक अटैची रुपया भर के भेजे रहे। चला, मेहनत सफल होगी भाई, हम ये कहा और कुछ ना है। चला, खाए पी ले जा। हाँ, खाना पीना एकदम खा लीन जाए, एकदम पूरा जानता नाती हो। लेकिन एक चीज रुका, एक चीज रुका पहले। हाँ। तिलकधारी चाचा, एक चीज हमका याद है। का? ई प्रतापवा कहाँ मिले, पहले ई बतावा। ओए घरा, वो तो हार गया है, हटावा ओका। हार नहीं। उनका हम लड्डू, हमरे कोखम मारे रहने, याद है? उनका तो हम कहे रहे जीत गया है ना, अब उनके बदला हम लेके छोड़ब। गलत है ई सब। गलत कैसे है, बताओ तो? वो टाइम ये कहे जाए दे, हम कहे गिनती हो जाए दे। भाई, केहू मारपीट ना करे के चाहिए। नहीं। मारपीट तो ना करे के चाहिए। लेकिन रहा न दे। लेकिन एक चीज तो बताते ही, आज तोरे सामने कह देते, अगर तू उनका बचाओ तो बचाए ले, अगर तो खास हुई है तो। लगा। हाँ, खास का गाँव सब खास आ का। अब उनके घर गिरवा के छोड़ब। घर दुआर हमका ना गिरावे के है, बस सिर्फ वही से बदला लेब। ए नाती, जौन कह रहे हमका पहले जैकेट हमका एकदम एक नंबर के चाहिए, ऐसे हमका जान ला जब दिन निकल के झरझरा के निकली। बाबा, हाँ। परेशान ना हुआ, कल के डेट में तोका हम लिया चलते ही। रेशमी कुर्ता, हाँ। और मखमली जैकेट। हाँ। इनका लिया जा, कल है, अब इतने जा, पैसा हम दे देते ही, ठीक है? अच्छा। बिहान, बिहान तोहार काम हो जाए। अब एकदम सूट बूट में, पूरा गाँव में। इनका ऐस न होय, एकदम व्हाइट एंड व्हाइट कइ दिया। इनका एकदम व्हाइट कुर्ता और निलियाही धोती और करीबा जोनटे सदरी। एकदम तिलकधारी बेटवा, तू हमार शौक जानत, और कुछ ना कहा भाई। हम जब तू जवान रहा हा, तब ऐसे पहिरत रहा, वो हम जानत हैं। जब निकलत रहे ना, झरझरा के। पसंद होए। चला, ठीक है, जौन कहा चल, हमहू चलता ही तनी। जा, खाना वाना खाए के आवा ना, चला बना के खाए ले। ए नाती हो। हाँ। 50,000 के मारा गोला बारूद दगे। जात ही सब व्यवस्था करे अब, आप जात ही कि हाँ, ठीक। अरे अब भियान एके खूब कायदे से होय। नहीं, समझा? अब मैंने दगाऊ चालू करा, 24 घंटा दगाऊ। संझा तक दगा दीन जाए, देखा। चला ठीक है, जैसे कहा। चला ठीक है, फिर हम तई जात है, हाँ? चला ठीक है, चले, राम राम। हाँ। बाबा। हाँ। चला। चला खाइ ला। अबे जाए पक जाइए, तिलकधारी प्रताप हुआ। बताइए बे उनहू से। जाए द्या, अब तोका बताओ दी, 5 साल सिर्फ हमार राज रहेगा। हाँ, तो पूरे 5 साल में बन जाए के है। चला। जौन हमका करे के है ना, हम ओका करब। बाबा। हाँ, आवा चली। तू सुना, तू सिर्फ अपने जोड़िया समौरी के देखे। हाँ। और हम जौन अटे, पूरे गांव में जितना जवान है, इनका सबका देखब। ई जान ले, हमार जौन शौक रही, जे हमरे उम्र समय के यहाँ सबका दिखा देबे, देख ले, आज जीत के दिखा दे तो। हाँ, चला। गजब भगवान, हमार लड़के। अरे बेटवा, गजब पेड़ पे चढ़ाई के गिरा दे। हाय, हम ऐसा नहीं जाने रहे हैं। अरे हम थोड़ी ई सब जानत, यहाँ वोट पड़ा रहा है, उ सब पैसा दे के जीते हैं। अरे पैसा न कौड़ी बेटवा, तू तोहरेन भरोसे रहि गए, एक तू हमका गिराए देहा पेड़े पर से। इनका दोगलाऊ के था नहीं बैठा है। अरे का करी? हमरे घरे से। का हम गए रहे बोलावे अपने यहाँ। का ले बैठा है, जा ही कहते सीधे। अरे का भा, मतलब का भा? हम गोड़ हाथ टूट जाए और का? का? तई कायदे से बोला, तई कायदे से बोला। वैसे तो है सहुरुआ है, कायदे से बोले ला सहुरुआ ना, ना समझा? कहाँ गए प्रताप? जहाँ भेजे हो गया। पेड़े चढ़ा गिरा तो देहा। अबे पूछे आए बाटे, भर भेद ले आए बाटे। हाँ, भर भेद तो ले आए यहाँ। अरे। करे नीक नहीं करे, अब बोला जी, जौन क्या तो नीक ना क्या हमारे साथे इतना चढ़ाई बढ़ाई के। हाँ तो, कहाँ रही है? वहीं तो रहे। अरे तू तो कब्बे निकल रहे यार। अब उनसे यार दोस्त जिन बना। ये बतावत रहे नोटवा तोहका देवावत ही, इनका देवावत रहे तब कैसे हार गए? अरे यार, इनका सब समझावा, इनका बतावा का भा है, का ना भा। भौजी, तू ना जानतू पूरी बात। हाँ, हम ना जानी थी, चुप करा करा, तू लीपे ना, नहीं तो हम ठंडवा दी। चुप रहबू, पहले बतिया सुना का ना सुनिए, क्यों बातें ना सुनिए। वो डिस्टर्ब बा, हम चिल्ला दिया, इनके गलती ना है, पूरा ओट अपना मिला रहा गाँव। तो कैसे हार गया? अरे तो बतावत ही, हरदम चिल्लावे करबू तो रहा। जब ना सुनबे तू सब बातें ना सुनबे, कहत ही सारा वोट 205-7 वोट जोन ते इन बैलेट करवा दीन गया। 420 वोट या 25 वोट रहा इनका, और उनका 315 वोट रहा है। हमका बतावा, जीता बैठा रहे नहीं, लेकिन लास्ट में उ जोन ते पैसा दे के, अबहीं हमका बताई था, उ मनजवा हमसे वही कहिस, हमहू के 100 बात सुनाई सा। सब समझ गए तुरंत, इतना वोट नहीं इनवैलिड। हमका एक चीज बतावा कि इतना इतना वोट इनवैलिड ना हो, 5 वोट, 6 वोट, 10 वोट, 15 वोट मानता ही इनवैलिड हो जाए। हाँ, लेकिन ये अबहीं बताइस ना, 25 लाख रुपया दिही सा। हाँ। तब का जानता है, हमारे घर गए हैं ना, तो इन्हन जान ये रहन बात ही कब मालूम है। देखा केहू के ऊपर आजकल गाँव में विश्वास है, लेकिन करे का? गाँवे के मनई के उनका बता देहन कि जौन ते प्रचार तिलकधारी तोहार करता है, रुपया तोहार लेता है, प्रचार मनोज उनका प्रताप का करता है। हाँ, हाँ भाई, बहुत मनई यहाँ का सब एक रकम कर। और हम जौन मिशन लगाए रहे ना, एकदम हमारा सटीक रहा निशाना और सब कुछ सही भा रहा है, लेकिन अंत में जौन ते गड़बड़ाई गया। हाँ, गड़बड़ाई गया। रुपया के जोर से गड़बड़ान है और उसको मनई दे। का भा के आ? अरे, एक जने पूछत हा का भा, जानत हा का भा, का बताई। और पूरे गांव में कई चर्चा बा, प्रताप जीता कीन हराए दीन गए, हराए दीन गए। बाकी गांव को वोट पूरा मिला। अरे यार, हम कहत है कहाँ 425 वोट कहाँ से बनते? वहाँ ना आए। हाँ। एकदम डिस्टर्ब होइ गया, कहिस यार वोट हमारे जे जे वोट देहे बा, उ सब जनता परेशान, यहाँ कहती है, "ऐसे कैसे होइ गया? ऐसे कैसे होइ गया?" बताएन दुइ जने को नहीं, कहेन दुइ घर उहे छोड़ के बाकी पूरा वोट पड़ रहा है यार, गा वोटवा कहाँ? सब कहत हाँ, कुछ जने हमका कहे रिकाउंटिंग करावा, हम कहे जब इनवैलिड होइ गया, का रिकाउंटिंग कराई? हैं? अरे, जब पैसा खेल होइ गया है। भाई, जब आजकल पैसा और जितना दिमाग लगाए, सारा कुछ कीन, लेकिन ई का, अबहीं बताइस, अब हमसे कुछ बोला जाता है, ना कुछ सुनिन जाता है। कहिस हमसे, कहिस, वोट भए के बाद हमका ई पता लाग गा रहे है, एकदम उहे लास्ट दिन रहा, तबे कहेन कि तू होशियार होइ जा मनोज, नाहीं तोरे साथे गद्दारी होत गया है। अब आखिर बात उहे भय, उ सटर को होइ गया है। ई जौन बुढ़वा गा रहा है, काहे हुआँ ना दी, अंते अंते रह रहे जौन ते ई सब खोजबीन करत रहा है, गायब रहा है, इन्हन के पता लाग रही बात सब। तो उहे उ 25 लाख रुपये जौन ते फिर निकरवा के भेजिस। रुपया धरे ना भाई, पूरा भाई रुपया। हमका कहि दीस ना, कहिस हम आज टैक्स भरत रहे, रुपया केउ ना जानत रहा, लेकिन तू जनवा जा के इनके कितने रुपया है। हमरे मनोज ना जानत रहे ने, लेकिन तू सब जनवा जा। अरे बहुत बोलेन हमका उल्टा सीधा, लेकिन अब का करी? आ तू जौन कहत यहाँ उल्टा पुल्टा, तनी बोले से पहले सोचा कर, का बोलत है? हम तो सोचत है कि मनोज के महतरिया के चक्कर में तू देख लिया अब इनका। तू गाँव में प्रचार करे जात रहो, तू अपने मुहनत कहत रहो, सब जितनी मेहरारू वहाँ सब वोट देइहैं तो अपने। लिपाऊ वाले तो मिला हाँ, मुहनत तो कहत रही ही। जब हम लिपाऊ वाले मिला हाँ, भर भेद आवत हाँ, लई जात हाँ, ये हाथ बाटे में भर भेद दिया। अब इनका समझावा यार, कह के फालतू न बोले जाता। ढेर बोलती हैं। समझ गया कि ना? खराब लागत है तो। खराब लागत है जो बतावत है, 207 वोट जो नट अच्छा वोट इनवैलिड करवा उठा, ओकर तू जनबू ना कौनो चीज। हम कुछ ना जानी, हम तोहरे जानी सहूर। हमार सहूर का जनी है यार, कह के फालतू न बोले। रात दिन तू ना जनतू, हमरे साथे कहाँ कहाँ कौन काम कराए हैं, तोहका का पता? ले ले, अबे विश्वास है इनके तो। जब तक हाँ, जा तू। इनका कह दिया यार, बिना मतलब का ना बोला करे। मूड डिस्टर्ब है माई, इनका कह दे ढेर ना बोला। का करी, हमरे बहुत आग लाग गया है बेटवा। एक बात जान ले, तोका सब सीधी एक बात बताई। हाँ। ठीक है, अपने मेहनत बे कीन गया है, ना तो हमार तो है 1 रुपया खर्च भय बा। का समझा? हाँ। ये चीज से तो हमका हुआ है कि हमार पैसो इतना खर्चा भा है। ठीक है, लेकिन गाँव वाले कहिए गजब। गाँव वाले भाई अब का करबे, अब रुपये खेला तो का करबे, अब ओका दुनिया जानती है, गाँव वाले जानता है। लेकिन एक बात आज फिर बताइ देते हैं, अगर ये गाँव उल्टा पुल्टा काम कहेन, अबे ऊपर हम ऑब्जेक्शन गाँव वालेन के बटोर के करवाउब। एका का समझता है? ये अपने मनमानी जौन सोचे यहाँ, अबहूँ कहत रहेन, कहेन जितना अंजर बंजर रहा चलता ही सब जौन अटैव करब, कब्जा करब। हाँ। हाँ, वो तो पैसा खर्चा करे हैं भाई, तो निकारी हैं, ये। समझा? उ का अंत खत्म से आए सीधे कहत हाँ कि हम जौन ते जितनी कॉलोनी आए या जौन कुछ भी काम करब, हम एकदम खाली बस ऐसे दिखाए कि जौन ते सारा पैसा पास करा ले। देखित के बोलत है, तो भाई अब तो जौन ते सब हाथे में बात हो रही। लेकिन इहू पा इनका गलत न करे देबे का मान के चला, विपक्ष में है, विपक्ष टाइट रहे, एका पक्का जान लिया। अपन सांसदवे जीता हाँ। चला जाए जब जौन होइ गया है। अरे बेटवा, रात के दिन, रात के दिन, रात के दिन, ई कौनो उ बाटे? का करबू, देखा, 10 जने खड़ा हैं, जीती हैं एक जने। और अपने काबू में जितना इनका हम जौन ते उकीन है, एका ना सोचे रहे, लेकिन भाई पैसे खेला, तब हम का कर सकी? चल। अरे, 25-25 लाख एक जने धाई दे। तो सोच ला, का करे? एमे बहुत ज्यादा टेंशन जिन ला, बहुत ज्यादा परेशान। सिर्फ हाँ, गाँव के जनता बेचारी हमका अच्छा मानिस, वोट दिस, लेकिन लास्ट में सब वह चीज ना, विश्वास उठ गया कि पैसे ताई सब होता है, का होता है भाई? वह चीज ना। चुनाव हो। चलो, चलते हैं फिर, हाँ? ठीक है। चलो भाई। जाने नाती? हाँ। एक बात हमार अगर गौर कर लेते हैं। बताओ बाबा। अब कौन? जैसे इतना गए, हाँ। वैसे 10-15 हजार रुपये नाही चाहिए। मरते गोड़वा हथवा भूसा होइ गया। ठीक है। तिलकधारी। ना, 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 ना। ऐसी गलती बाबा कबो नहीं सोचा। तिलकधारी उ चीज है। हाँ। इन्हीं तो पूरा हमका जौन अटे कमाए के है नहीं के। इन्हीं तो जौन अटे दिखाए के, इन्हीं पूरा गाँव में, इन्हीं पूरा मेन बने के। जितना अंजर बंजर है ना, इन्हीं भेजब ना बोए खातिर। हाँ? इन्हीं गाँव में कराउब दुश्मनी। दुश्मनी इनके होई, फायदा आपन होई। चुनाव में आपन कितना खर्चा भा पैसा? 35 लाख। 35 लाख ना, 35 करोड़ रुपया बाबा यही ठान हमका गाँव से निकाले के है। 35 करोड़? 35 करोड़, हाँ, जितना अंजर बंजर हाथ तालाब ना, सब अपने नाम करा पूरा। जान ले बेटवा, के धरी है, देखा दिया, 35 करोड़। 35 करोड़ रुपया, तनिक ना है। 35 करोड़? हाँ, 35 करोड़, 35 करोड़, 35 करोड़, ये जान लिया, देखा, हाँ, 35 करोड़। बाबा, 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 ए, बाबा, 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 ए, बाबा, बाबा, बाबा। ए, ए, कतो लई चला यार। का भा, कैसे का भा? बाबा, खुश रहे ए यार। बाबा, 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 ए। ए बाबा, बाबा। हे यार, इनका जियरो ना चलता है, जियरो ना चलता है। का हो गया? हे का हो गया? बाबा, बाबा, ए बाबा, का हो गया? अरे यार। बाबा, ए बाबा, बाबा। चुप रहा यार, चुप रहा। का हो गया? ए बाबा, बाबा, ए अम्मा, अम्मा। ए। तिलकधारी चाचा, का हो गया? भैया, का हो गया? हमका त लागत है मनोज, प्रधानी तोहका ना सहिस। बेहोश हो गया, डॉक्टर को बुलावा। बेहोश ना है ना, बेहोश ना है ना। ये हमका त लागत है गएन। हैं? डॉक्टर बुलावा, डॉक्टर बुलावा, डॉक्टर बुलावा। जीव ना है ना। डॉक्टर बुलावा। चला, हम कहते हैं डॉक्टर जी। डॉक्टर को बुलावा। ए तिलकधारी चाचा। चुप रहा, डॉक्टर को बुलावा। चुप रहा, चुप डॉक्टर को बुलावा। चुप रहा। तिलकधारी चाचा बुलावा। चुप रहा। के का बुलउबिया? अरे डॉक्टर को बुलावा। अब हइये नान बाबू। ए बाबा। गए। सीधा कइ दे गोड़वा, नाही ऐंठ जाए तो सोझो न होई। अरे का हो गया इनका? हम कहत हई, एक काम करा, बुलौते न होए, डॉक्टर के यहाँ देख लेते हैं। हम कहत हई, यहीं कनवा लगावा, जियरा धुकधुकिया एकदम से बंद हो गया है। बाबा! या हार्ट अटैक, खुशी के मारा इनके हार्ट अटैक आ गया। का भा, 35 करोड़, 35 करोड़ चिल्लात रहे, उहे पहुँचे है। का भा? ये चिल्लात रहे का? हाँ, का बतिया भाई? अरे का बताइए, कमाए वाली बात होत रही। कैसे कमा जाबे? नहीं, ये प्रधानिया से कमाए के हमके 35-40 करोड़ रुपये कमाए लेबे। एमसी का करे बतावे लाग अरे यार, वो बुढ़ापा उनके खुशी के मारा हमका लागा तू। देखा, डॉक्टर को बुलाओ। लेकिन डॉक्टर क्या? ले चला, डॉक्टर को बुलाओ, फोन करा भाई। का जोन ते कहाँ लई जाबे? इनके कुछ जियरा ही नान भैया, अबहीं लई चलबे, अबहीं वहीं सब दुनिया के लफड़ा होए, का कहा थी, कहिए का भवा, का ये 35 करोड़, 35 करोड़ अगर मुँह से निकल गए, तब जान ला फिर ओकू जांच होए। तो ऐसी अच्छा है, जब कुछ ना तो फालतू रुपया जिन खर्चा करा, बवाल में जिन पड़ा, इनका जोन तो सीधा अपन जेका फोन फान कइ दे, जे आवत होए, आ जाए, ओकरे बाद जोन तो बाबू के हमरे ऐसे हो गए। लेकिन तोहरे सब एक बारे बनाई देहेन जान ल्या, बहुत बनाई देहेन जान ल्या। अरे ना बनाए होतन तब उन सब वैसे भले रहे। चुप रहा। का बताई बाबू? बाबा, प्रधान बने के तू चला गया। हाँ, प्रधान तो बनाई देहेन। एको खुश लेकिन देखे के ना पाए। एको दिना नहीं प्रधनिया करे पाए, तू चला गया छोड़ के। हमका लागत प्रधानी तोहरे साथ नान भैया। तनी रुपये खर्चे करे रहे हैं। अरे तिलकधारी चाचा, का होई है इनका हो? का करी अब, इनके हार्ट अटैक आइ गया, जान ले हुआ खुशी के मारा हार्ट अटैक आइ गया। खुशी नहीं बर्दाश्त कर पाए ने, देख लिया है यार। बाबू। ए बाबा, का करी? कुछ जिन करा, अब जौन करे का है, इनके दाह संस्कार होए भैया, इनका खूब खूब कायदे से तेरही करा। अब जान ले प्रधानी में, जान ले बाबा तोहरे तोका जिताए के मरा हाँ, तो इनका एक प्रकार से इनका खूब तेरही कइ दे, शोहरत होइ जाए चारू मुँह कि हाँ, उनके बाबा के तेरही भा, भले कंजूस रहें, लेकिन तू सारा पैसा खर्चा कइके कायदे से जैसे उतनी गए भैया, लाख 2 लाख और लागे। चलो ठीक है, अब सबको फोन फान कर दे। एक काम कर, बुलवाओ आरती उरती। अरे अब सब होत है, व्यवस्था होए, अबहीं गौनों के मनइवा जुट जाएंगे।